कोटेदार, अपने बाबू वाला कटवा लाए, यही को अंगूठो लगाइ देता। साले, तोहार बाबू मर गया, बाबू कार्ड पे आया राशन लइ जाए। अरे रखिए, कहीं आवत है मेरे सब, लेके आओ, लगवाइ देब अंगूठवा। ए लल्लू, चलता राशनवा लावे। का हो, कहूँ कॉलोनी मिलत रहे, लैट्रिन के फार्म भरा जात रहे, कहूँ पट्टा मिलत रहे, तब ना ऊपर लल्लू के बुलावे। राशन फ्री फ्री मिलत रहे, लल्लू के 20 जन के बुलावे। तब तो आ ना कोटेदार से कह दरस ना कम देता। अरे तो चलबे ना राशनवा लावे का? चलब तो आइए। तो चला ना, आपन साइकिलियो लइ ले, लाद के ले आवे। साइकिलिया लइ ले, साइकिलिया हमार पंचर ये है। पंचर ये है? हाँ। तो पैदल चला लावे ने। रुका, बोरिया लइ ली। हाँ, जा लइ ले। ई सार ललुआ इतना चतुर कैसे होइ गया? एका कहे जा साइकिल लाइ ले, ना लाइस, बोरिया लावे तुरंते चला गया। कुछ बात है का बे? कुछ ना कहते, हम कहते कोटवा चलो ना, राशनवा खतम हुई। चल, चल। चल। का बे लौंडे, कौनो बताए ना कि यार राशन मिलता है? बता रहे, ठीक कहा तो वहाँ कोटेदार। राशन मिले कहूँ ना, मेहरारू मिले जरूर अइहैं। ई बात ये है। अउ का? अगली बार राशन ना बांटब, अगली बार मेहरारू बांटब। अउ कमरो सदिका होइ जाए वही में। कब्बे से तोका देखा तई, आन्हर एक सौदा देख ना पउबे, ज्यादा ना बोला। अगर देख ले लाइन में लगवाए एक एक जने जैसे ही आए। ठीक है। अगर केहू लाइन से हटेन, जान ले गोड़ तोड़ के बैठाए दे, राशन न दे। ठीक है। कहाँ कहाँ चापे चला जाता है बे, जब कोटेदार बुलाएंगे तब आया, लाइन लगा के बैठा। हम जाते ही राशन लावे, कोटेदार अपने घरे से राशन ना देता है, सरकार से आवता है राशन, हम बैठा नहीं। तो लावे तो जाई तबे से। हाँ तो जा ना, हमका राशन ला के दे, हमका हाँ, तो यही लाइन लगा के बैठा ना। बैठ बे। कोटेदार, दू जने आए हैं। दू जने आए हैं? हाँ। लेकिन यार, अब तो वेबसाइट के चलत रही, सबन की वेबसाइट के ना चलती बा। लेकिन एक जने बोलाओ। यहाँ रे। ले कोटेदार। कोटेदार अंधा जानता है ना, हम देखा। नंबर बोलते कोटेदार, लिखा। बोल। 11। 11। 20। 20। 1। 1। 5। 5। हाँ। तो हमका हियाँ गिनती पढ़ावता है, जल्दी जल्दी बोल ना पावता है। हाँ, चला लिखा। 11 20 1 5। उखाड़ लेब कनवा, उखाड़ लेब कि तो सही से बोल। सही तो बोले। हाँ, खुल गया। आदर्श कुमार, चल इधर ही आ। का बा कोटेदार? कोटेदार, कोटेदार ना बोल, बोल अंधा कोटेदार, समय 7 से 8। अंधा कोटेदार, समय 7 से 8। बस, हाँ। अब ठीक है। चल, अंगूठा लगाओ। का बे लौंडे, लागत ना बा। रुका कोटेदार, अब लगावा। हाँ, लग गया। खाता 10,000 गायब। कैसे 10,000 गायब? हम अंगूठा ना लगउबे। साले, 10,000 ना गायब भा बाटे, 10 किलो राशन मिल गया एका। हाँ। तो हो यार, ओके बात लेके तू अनपढ़ बाटे। अनपढ़ आज कह दो, मजाक ना करिए ऐसे अबकी। हमारा भी जिंदगी नरक बनाए हो, यहाँ पर मजाक कर रहा है कि राशन मिल रहा है? राशन मिलता है। हाँ, तो बस जा वहीं बैठा, अब जब बुलाओ तो आए, भर लेके ले गया यार। यहाँ रे, एक बार। ले। का बे सारे, ई तो आधार कार्ड लागत बा। तू आन्हर रहत, कैसे आधार कार्ड पहचान लिहा तू? हम साइज देख के बता दे कि आधार कार्ड है कि राशन कार्ड है कि भतार कार्ड है। कार्ड हो सब ही बाटे। तो हमरे पास ये बा, राशन कार्ड ना बना, हिला दे दे हमका राशन। ज्यादा तो ना बोलता है, दे दे राशन कार्डवा सीधो, ना तो राशन ना दे तो कबे लाद दे हम। साले। ले। जब रखे याद काय का लगे अपने मौसी के बराती में लुटउबे का? हाँ, हम तो कहे हम लुटाई देबे, ठीक है रहे। अरे पगले छै करे, साला ज्यादा कुछ बोल रहा है। चल नंबर बोल बे। 5। 5। 1। 1। 2। 2। 3। 3। 5। 5। हो गया। उखाड़ ले, उखाड़ ले, तू तो कई बार बताए रे, गिनती ना सुना हमका, जल्दी जल्दी बोल। चल लिखा। होई के बा, रह जा, होई के बा। हो गया? हाँ, श्यामू कश्यप। अरे साले, ते 4 साल से राशन लाई जाता है एक्स्ट्रा, तोरे घर में दो जने की शादी होई गई, तबो राशन ताको मिलता है। अरे, दो लड़कियां हो गया, अब ना ज्यादा अब लेके परत है। एका जे दो जने की शादी भा बाटे, एका जाए के कटवाई द्या, ना तो अगर अबकी अगली बार हो गया ना, राशन ना है, तो ओका लाद देब। साले, एक्स्ट्रा राशन लग जाता, तबे कहा थी, कहीं खत्म हमका अपने घर से देख पड़ता है। एक बार अबकी लगा रहे दुई बोरिया ज्यादा धान, ताकि दी दूसरे के दान। हम हमका ना देबे फिर? ओका धरे ही लूला लंगड़ा के दान दे बिना, तोहका ना आए, अपने घर से देत ही। एका दू जने कटवाए दे, अबकी दे देत ही राशन। अगली बार अउबे ना, लात मार के भगाउब। जात ही प्रधान के बोला के लाउब, कह देब हमका राशन ना देता है कोटेदार। हियाँ प्रधान राशनवा दिहे कि कोटेदार दिहे? चाहिए, हम जात ही प्रधान के बोला के लाउब अब। अगर तू नाम लेबे प्रधान के, तो देब मैं एक बोरी तोका धान। अच्छा, प्रधान के नाम ना लेब, चलत ही बैठे, फिर दे देबे हमका राशनवा। अरे, तो अंगूठवा लाग गवा, तो राशनवा देबे करब, का ओका लइके अपने घरे बियाह में लुटाउब। चला ठीक बा, फिर हम बैठत ही, आए? बैठा रहा, अगर केहू और बचा हो तो वो भेज दे तुरंत, यही लगते हो गया हो कोई। ठीक बा। कहो, कहाँ कहाँ से आदमी चला आवत हन यार। पता ना कनी कहाँ से आ जात हैं सारे। हम और पगलाए जाती, जान ला, मूड़े बार झर जाता सारा राशन बांटे बांटे। हमका कोटेदार बना दे। ना बोलता, इतना इज्जत ना दे दी कि मूड़े पाए बैठ गया, नीचे में बैठा रहा। ए बे, अपने बाबू वाला कार्डवा लाई, अंगूठवा लगवा ली क्या? हमार बाबू मर गया है, कैसे कबरिया में से यहाँ अंगूठवा लगवावे? रतिये कहीं यार सपनों में आवत हैं। आज रतिये कहीं अंगूठवा लगवाई, 5 किलो लाई के रसनवा लेके चला जाबे। हाँ बे, हमरो माई दिना में आवत है सपनवा में। हम अपने माई बुलाए लेके आउबे, अंगूठवा लगवा ले, रसना 5 किलो पउबे। हाँ यार, 5-5 किलो, 10 किलो हो ये, दोनों जने बना के खाइए। हाँ यार, सही कहा था। हाँ, ठीक बा, चला। चलो। ए कोटेदार, अपने बाबू वाला कार्डवा लाई, यही को अंगूठो लगा देता। साले, ता बाबू मर गया, बाबू कार्ड पे आया राशन लइ जाए। अरे, रतिये कहीं आवत है मेरे सपना में, लेके आओ, लगवा देब अंगूठवा। उखाड़ ले कनवा, उखाड़ ले धई के तोरी माई ते। बाबू का माई के राशन ले आया, जे मर गया बा उनका। तो देबे ना? अबे चप्पल मार के वही गाले देबे तोका सारे। भाई, भाई। साले जे मर गया है, ओके राशन ले आया। हे कोटेदार, हमरे माई के दे देता। कौन है तू? आदर्श। इतना देरी से अंगूठवा लगाए, रसनवा बोलावत ही देबी ना, तो अपने बाबू और माई के लेके आवत आ। जे जिंदा बा, वही के राशन मिली। हम जिंदा हैं, माई। कैसे जिंदा हबे? कब आवत है, बता। दिना में आवत ही सपनवा में। सपने में इहे तो राशन ले हुए तू आए। क्या रात भर एक एक लात मारब ना, जाए गिरबे सीधा दो कदम दूर। जाते, जाते। साले। ओ चंटू। हाँ? इनका सबका बोला के राशन दे भगावा, दिमाग आवा यार, दिमाग खराब करे यार तू सहे। दिमाग के सारे मारे यार, दही बना दी ना। कितना दी कोटेदार? 5-5 किलो दे भगावा इनका सबका। ले। ए, मिट्टी तेलवा ना मिलता का बे? कोटेदार, एक तो मट्टी तेल मांगता है। इनका बताए दे, मट्टी के तेल में आग लगावे के ना मिलता है, मट्टी के तेल ले आया। भगा का देखिए। जा, भाग, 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 भाग। ज्यादा ना डांटा, ना तो अगले दाम कोटो रद्द करवाए दे। आराम से भगाए दे, बदगाए के लड़किया खान। ठीक है, आवे एक बार। ला, 5 किलो। एका 5 किलो ना दे, एका 10 किलो दे। 10 किलो वाला बोरी है। हमरे ऊपर काहे एहसान लादत आ कोटेदार? एहसान ना लादत ही, तोका 10 किलो केथा बिना देत ही, जानत है? बताओ केथा बिना? 5 किलो एक्स्ट्रा देत ही, ताकि एक हमरे किहाँ हरवाई गई के फिर 5 किलो दे दिया हमका। चला ठीक बा फिर। हम कहत रहे बे तोका घूस दे दी और हमका 5 किलो और दे दे। ए, आन्हर आए, का देख ली है। कितना देबा? 10 रुपये दे दे। 10 रुपया दिए, जा भाग, पहले भाग, भाग। अब 50 रुपये ले लेना। 50 ना, 1 करोड़। देखे कोटेदार, भगा दे, सबका दे दे। भगा दे है यार सबका, लेकिन अच्छा कोटेदार, कहे सो ओका ज्यादा दे, ओका कम दे है। अरे यार, ओकरे घरे 20 मनई यहाँ। हाँ। 20 पंचे 100, 100 किलो राशन मिलत है, हाँ। तो हम 10 किलो दे दिन, 90 किलो अपने लगे धइलिन ना। हाँ, हाँ। ई या कोटेदार के दिमाग, ऐसे ना कोटा चलता है। कोटा चलावे बिना ना नाकरी चना चबाए के पड़त है, तब जाके ज्यादा मिलत है। हाँ। एमा तनख्वाह मिलत 5000, तनख्वाह के भरोसे रहबे ना, तो घरे सोझे चड्ढी न पहन पउबे। राशन बेचबे, चड्ढी ना है, सोने के चड्ढी पहन के घूमबे। और का? हमरे साथे रहबे ना, हाँ। हाथ तौलत आ ना, हाँ। बिहान ना कुर्सी पोछबे। कुर्सी पोछब के बैठा कुर्सी पे? कहा तही कुर्सी पोछबे। पोछब ना, बैठा। अरे चाहे जौन करे, लेकिन अबे मौके पे कोटेदार हाँ लल्लू। अच्छा। अरे लल्लू ना यार, अंधा कोटेदार। हाँ। हम रहे रहे भुलाई जाई साला। जितना पैसवा आवत ना, उतना भुलाई जाइत है। हाँ। देख ला, अगर एक आध जने बचा हो तो उन्हों बुला ले, रसनवा दई के हटाई। वही मिला है। बुलावा जल्दी से ओका साला। आवा यार तू फालतू। कोटेदार, जल्दी हमका राशन दे दे, का मेहरारू का मेकअप करावे। मेहरारू तहार, मेकअप तू करबे, कोटेदार कराइए? साले राशन ले आया, कोटेदार का चिल्लाता है। इतना हट्टा मारब ना, गाल लाल होए, हाथ ना लाल होए। ये लावा नंबर बोली कोटेदार। 75, 75, 70, 70, 99, 99, 48, 48, 5। 5। हो गया। सौरा भग्गन। जल्दी अंगूठा लगावा। तू तो आंधर कोटेदार है, कहाँ देख लेता? अरे यार, हम उड़द चिरई के हिला हथवा लाए मार दी थे। ई का बा राशन? राशन जान ला, अखिया खोल के बाटी। कहाँ लगाई अंगूठा? हमरे अखिया में लगाई दे। यहाँ ना लगावे का, यहाँ लगाओ। चला गया। अरे तोहरे कहे पे लाग जाए कि वेबसाइट में लागे तब लागे। चल, होइ गया। होइ गया। एका 5 किलो तक भगावा। 5 किलो ना, 20 जने यही घरे भरे में। का 20 जने चीन से पैदा करे रहा है? साले में पाँच जने बाटू, कहता 20 जने यार। 50, 25, 15 किलो तौलौनी कटे, 10 किलो देख के हटावा जल्दी से। ले, 5 किलो ऐसे हुआ है। ये कोटेदार 5 किलो ऐसे दे दे। हाँ, तो 5 किलो दे दे, 5 किलो और दे दे का। अब हइये ना है, खत्म होइ गया। कबे सारे, अबकी रसनवा कैसे खत्म होइ गया? पता है ना, अब जा घरे से लावा। इनके सामने बताई दे, राशन खत्म होइ गया बा, राशन अबे दुई कमरा भर के रखे है। अबे दुई कमरा राशन आए, अबे बादी में आया, ले जाए जा। कहत ही दुई कमरा बताई दे, राशन रखे ना है ना, खत्म होइ गया बा राशन, ओका सारे बेचे का है बनिया खाती। अच्छा, अब ना आए राशन, जा तू जा। जा हो राशन आने जा। अगले साल अब ले जा। अगली साल ना, अगले महीना में आया राशन लइए। हाँ, वो अगले महीना। ओका ना दे दे राशन कार्डवा। ला, लइया का बियाह में लुटाई दे। एमे बोझे ओझे ना बाटे। वह हूर हफ्ता हींच के मारा, बात कम काम ज्यादा, लग भागा राशन। जल्दी लग जा। ए बोरिया छोड़ के चला गवा, का करी? कभी सारे तेका पगला जब कहे दुई कमरा भरे ही, ओका बेचे खातिर का चल्लाए लाग्या है। ऐसे ना अमीर बन गया। हाँ। कोटम करे के पड़त बेईमानी। अबे चलत घर दुआरी। सौरभ भाई, कहाँ से आवत है? घरे तोरे मौसी बराती। सही सही बतावा यार, जाने ना बाते कोटेदार की राशन मिलत है, घरे राशन लावे। हमका तो पता है यार राशन मिलत है ना। हाँ, फिर पूछा था का करे? आज चला पार्टी करा। बेचे ओचे है राशनवा कि नहीं? खाक तई हमारा तई तो का बेचब। तो फिर कैसे पार्टिया होए फिर आज? चलो फिर। हे, ई बेचे बा, ई लाए आज मुर्गा उर्गा। अबे मुर्गा लोग भी, ई 10 किलो पारन ना, ई बेचे बा ज्यादा। अबे हाँ साले। यार, 5 किलो पाई, ओमे 20 जने, ई कितने, इतना, इतना खावे एक दिन के। हम मुर्गा लाए ही और ए दारू लाए हैं, आज खावा जाए, बढ़िया पार्टी होए। चलो, 2 रुपए की चिकना लेकर आओ, दू ठी टाफी। चलो, ठीक है। ठीक है, ठीक है। संझा कहीं मिले फिर। हाँ, फिर जात ही। चल। हेलो दोस्तों, आप सब अंधा कोटेदार कॉमेडी वीडियो देखकर अगर आप सभी को वीडियो पसंद आया हो तो हमारे चैनल को लाइक करें, कमेंट करें और ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, ताकि लोगों को दूर दूर तक यह हमारा कॉमेडी वीडियो जाए। अगर आप सभी को किसी और टॉपिक पर कॉमेडी वीडियो चाहिए तो इस वीडियो में आप कमेंट कर दीजिए, हम उस टॉपिक पर आपको वीडियो बनाकर देंगे। इसके लिए आप ज़रूर कमेंट करें। धन्यवाद।